अरे ओ सांभा। हाँ सरदार। यार, बहुत प्रॉब्लम है। का भा सरदार? यार, जहाँ जाओ डाका डाले, हाँ। हुआँ यार घर पा कुछ कैश मिलते नहीं है। लागत है सब लोग ही कैश या तो आपन छुपाए के रखत हैं, और या तो होइ सकत है कि एटीएम मा, बैंक मा जमा किहा अब सब सरदार ऑनलाइन होइगा। हाँ? ऑनलाइन चलावे लागे, मोबाइल में रहत है, एटीएम में रहत है। सही कहो सांभा, अगर 50 रुपए कोनो सामान लेक होए तो लोग ऑनलाइन करते हैं, अगर 10 रुपए कोनो समोसा खात हैं तो देखो ठेला पर यहाँ ऑनलाइन वाला लगा रहता है। अब गांव में भी होइगा, शहर में भी होइगा सरदार, ऑनलाइन के जमाना है। यूपीआई, फोन पे सब चलावत है, गूगल पे। सही कहा, तो यही से तो हम लोग डाका डाले जाइत है और कोही के घर मा। सरदार, ई जिंदगी गुजारा करे के लिए कुछ और नया तरीका निकालो, नहीं तो ई जिंदगी खाली है आम खाए खाए गुजर जाई। ये जंगल में खाली आमे खवावत हो। तो हम तुमका सांभा एक नया तरीका ठगी के, डाका के, और चाहे चोरी के कह लो, कुछ भी समझ लो, नया तरीका बताइत है। बताओ सरदार। वस तो लोग पैसा देहे ना हमें लोग का। हाँ। घरे जाओ अगर डाका डाले तो मिलत नहीं है, सब ऑनलाइन और सब बैंक में जमा किहा है। ठीक है, तो अब तू एक काम करो। बताओ सरदार, का करे के हम्मे? तू एक काम करो सांभा, कि तू ले एक ठो मोबाइल और प्रिंस सेठ का। अच्छा। प्रिंस सेठ के पास नंबर डायल करो, वो बहुत मालदार आदमी है। और कौन मेर बतवाए का है? कौन में? लड़की के आवाज मा, लेडीज के आवाज मा। सरदार, हम लड़की के आवाज में ना बतवा पाई, ये हमसे ना हुई। हाँ, अरे सांभा, इसी तरह से तो बात करना है, जैसे तू अभी बोला ना, इसी तरह से तू मोबाइल पे प्रिंस सेठ से बात कर और उससे कहना कि कम से कम 50,000 रुपया लेकर आए, क्योंकि तुमको बहुत जरूरी काम है। ठीक है सरदार, ठीक है। और वो सेठ लड़की का नाम सुनते ही उसके मुंह में पानी आ जाएगा और 50,000 रुपया लेकर आएगा। बस हम लोग उसको मिलकर लूट लेंगे। ठीक है सरदार। जय हो गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, जय हो यूपी, बिहार। Hello, hello, hello. Sambha. हाँ सरदार। लगा प्रिंस के पास फोन और बतवा उससे लेडीज के आवाज में। लगाई थे, लगाई थे। हेलो। हेलो। हाँ जानेमन, क्या हाल है? अरे हम तुम्हारी जान रूपा। हाँ। कहाँ? अरे अभी कल तो नंबर दिए थे अपना। अरे हम तुम्हारी जान बोल रहे हैं जानेमन। 50,000 रुपया के बारे में बता। अरे जानेमन, एक काम था ना तुमसे, मुझे ना थोड़ा अर्जेंट काम है, मुझे कहीं जाना है ना, तो मुझे चाहिए 50,000 रुपये, क्या तुम दे सकते हो? हाँ? वाह, मुझे तुमसे यही उम्मीद थी जानेमन। आ जाओ, 50,000 लेकर आ जाओ, उसी खेत में आ जाओ। हाँ। ठीक है।